बाद एतना मारिन, एतना मारिन कि अब तुहसे का बताई। अरे, तो जब बताना ही नहीं है तो थाना काहे आए हो? अरे, हमरे कहे के मतलब ई नाई है कि हम नाई बताइब। अरे, अइसन अइसन जगही मारिन है कि उ बतावे लायक नाई है। अरे, बताना क्या, दिखाना भी पड़ेगा। अब तुम्हारे कहने से थोड़ी ना मान लिया जाएगा। अरे देखत हो साहेब, मार मार के हमार थोपड़ा बिगाड़ दिहे हैं, ई तो देखात है, बहुत जोर से पिरात है। अरे दादा रे दादा। साहेब, झूठ नाई बोलब, मारेन है, लेकिन कम मारेन है। देखत हो साहेब, मार मार के फोड़ डारिन है, अबहिं कहत है मारेन है, लेकिन कम मारेन है। ई जवन देखा नाई जात है, ई चोट नाई, केरा के पानी लगाए हैं। इनसे पूरा गांव तबाह रहा। हम कहेन आज इनका सोझुआई देई। अरे ठीक है, लेकिन आप ऐसे कानून को हाथ में नहीं ले सकते। तोहार कसम खाई के कहित है साहेब, हाथ में कानून नाई, 2.5 फीट के गोदाहा लिहे रहेन, और वही गोदाहा से इन्हें सोझुआयन है। नहीं, ये बताओ, हम लोग काहे के लिए बैठे हैं? हमें तो लगता है तुम्हारे ऊपर जुल्म हुआ है। तुम यार देखने में बहुत सीधे साधे इंसान लगते हो। अरे साहेब, हम देखही में खाली सीधा साधा नाई, असलियतो में हई। का रे मिलावट राम, तूने इसे क्यों मारा? साहेब, वनहीं से पूछा जाए। चलो भनवारी, तुम बताओ। भनवारी नाई, बनवारी नाव है साहेब। अरे चाहे भनवारी, चाहे बनवारी, चाहे कोई भी वारी नाम हो, बताओ तुमको इन्होंने क्यों मारा? भावनाओं को समझो, बाणी में क्या रखा है। नाई साहेब, वनहीं बतावे, नाई तो अब्बे कहिहैं झूठ बोलत हौ। नाही साहेब, वनहीं बतावे। हवलदार जुम्मन लाल, ले आओ समझावन दास को। तुम यार हमेशा काहे भूल जाते हो? अब मेरा प्रमोशन हो गया है, अब मैं हवलदार नहीं, इंस्पेक्टर हो गया हूँ। ये लोग ऐसे नहीं समझेंगे। ये लीजिए, अब बता रहे हो कि पहले मैं बताऊं? साहेब, बताइत है। जैसे साहेब, हम गएन इनके दुकानी पे सामान खरीदे, हम सामान लिहन, इनसे कहेन कि पैसा नाई है, उधार चाही। ये कहिन कि हम उधार नाई दे पाइब, हम कहेन लिहा जाए, आपन सामान रख लिया जाए, हमार कवन गलती? का रे सेठ मिलावट राम, तूने इतनी सी बात पे इसे इतना मारा? ये झूठ बोलत है साहेब। कम से कम वो तो कुछ बोला, तुम तो वो भी नहीं बोल रहे हो। पता नहीं बताने में क्यों फट रही है तुम्हारी, जब बताना है तो बता रहे हो कि वही बतावें। साहेब, दरअसल बात ऐसा रहा। कैसा रहा? अरे साहेब, बतावे दियो, तू तो डरवाई दियत हो। गलती तुम्हारी ही है, तभी तुम्हारी इतनी फट रही है। साहेब, हमार तनिको गलती नाई है, सारी गलती वनके है। तुम बता नहीं रहे हो, भुकभुकी चढ़ रही है हमारी। अगर तुम बताने में देरी करोगे तो हम बताएंगे तो पछताना नहीं बाद में। हाँ तो साहेब, बात यस रहा। कस रहा? अरे बतावे तो दियो। अरे तो बताओ यार, कौन पकड़ा है तुम्हें? यनहीं, जे समनवा तोहरे मूस यस खड़ा है। अरे साले, वो मूस है कि बिलार है, ये सिद्ध करना तुम्हारा काम नहीं है। क्या गलती उसने किया है, ये बताओ। हाँ हाँ साहेब, बहुत बढ़िया है। साहेब, ये आए हमरे दुकानी पर सामान लिए, तो सामान लेने जाना कौन सा अपराध है यार, तुम इनको इतना बबर दिए? अरे पहले बात तो सुना जाए। अरे तो फिर सुनाओ ना यार। ये बोरा लइके पहुँच गए हमरे हियाँ सामान लिए। ये कहिन 5 किलो चाउर दइ दियो सेठ। हम कहेन बोरा यहर करो पकरो, 5 किलो चाउर दइ दिहन यनका। हाँ, सब कुछ ठीक ठाक है, अभी आगे बताओ। ये कहिन 5 किलो गेहूं दइ दियो सेठ हम्मे। हम कहेन और एक्को बोरा झोरा लाए हो साथे? तो ये कहिन नाही, यही में डार दियो, मेहरारू हमरे घरे सत्यार हिन, अलग अलग कइ लिहैं वह। हम्मे का करे के रहा, हमहू डार दिहन वही में 5 किलो गेहूं घम दे। अच्छा, आगे क्या हुआ? फिर ये कहिन कि 5 किलो अरहर दाल नंबर 1 वाला दइ दियो हम्मे। हम कहेन ठीक है, झोरा बोरा कुछ लाए हो वह का खातिर? ये कहिन कौनो टेंशन नाई है, यही महिया डार दियो उहो। मेहरारू हमरे एकदम सत्यार हैं, अलग अलग कइ लिहैं वह। अब 5 किलो अरहर दाल भी वही बोरा मा डार दिहन हमहू घम दना। अब ये कहिन कि हिसाब बनाई दियो हमार। हम हिसाब बनाएन 1300 के। अच्छा, फिर क्या हुआ? फिर ये कहिन कि खाता मा लिख लियो, हमरे पैसा नाई है। हम कहेन उधार हम नाई दियइत है। तब ये कहत हैं, हलो आपन सामान पकड़ो, कौनो बात नाई है। तो सब कुछ तो ठीक ठाक है बे, इसमें मारने वाली क्या बात थी? बताओ साहेब, एक सीधा साधा इंसान का ये सब चाप दिहिन। अरे साहेब, आप समझेउ नाई, यक्कै बोरवा मा ये चौरो लिहिन, वही मा गोहुओ लिहिन, वही मा रहरिया क दलियो लिहिन, अब कुल मिक्स होइ गवा। ओकरे बाद हम कहेन उधार नाई नगद लाओ, ये कहिन हम लेबै नाई करब, आपन धइ लियो। बताओ, हमार तो सत्यानाश होइ गए ना। अरे साला, तू इतना बड़ा खुराफाती है रे। साला, ये तो मेरे दिमाग में नहीं आया कि तूने सत्यानाश कर दिया 1300 रुपए का। और ये लोग जवन हम्मे मारिन है, अगर हम ओकर हिसाब बनाई तो इनके घर दुआर, खेती बारी सब बिक जाई। मिलावट राम, तुम्हें मारना नहीं चाहिए था, कानून था दंड देने के लिए इसे। साहेब, कानून पर भरोसा तनी कम है हम्मे। काहे, कानून तुम्हारा खेत जोत लिया है क्या? नाही साहेब, फार्चून के दुकान खोले से पहिले हम होटल खोले रहेन। एक मनई आवा, 400 के खाना बबर दिहिस। ओकरे बाद जब ओसे पैसा मांगेन तो उ दिए लाग 100 रुपया। हम कहेन, जब तक 400 दोगे नहीं, यहाँ से हिलने नहीं देंगे। उ कहिस, हमरे हइये नाई है, इहे 100 रुपया है। हम कहेन, तुम ऐसे नहीं मानोगे, डायल किहन 100 नंबर, आई गई पुलिस। बातचीत हुए लाग, उ 100 रुपया उ आदमी वह 100 नंबर वालेन का दई दिहिस। 100 नंबर वाले चला गए, हम्मे नसीहत दई गए कि यहाँ बोर्ड लगा दीजिए, कृपया पैसे हो तभी खाना खाएं। तब से हम्मे कानून पर भरोसा तनी कम है। साला, समझ में नहीं आ रहा है कि गलती किसकी है। सरासर यनही गलती है साहेब। और तुम दाल चावल गेहूं यक्के में मिक्स करा लिए, ये गलती नहीं है? हाँ तब का साहेब, गलती यनही के है। और तुम, गलती तुम्हारी नहीं है, धई के बबर दिए हो? धारा 307 में चालान करेंगे, 1 साल जमानत नहीं होगी, दिमाग ठिकाने लग जाएगा तुम्हारा। अब साहेब, हमार कवन गलती, पैसा नाई रहा हमरे, माल वापस कई दिहन। सही कह रहे हो यार तुम। वैसे यार, तुम हो बड़े खुराफाती दिमाग के। और ये बताओ, ये केरा का पानी लगाने वाला क्या सीन है? साहेब, केरवा के पनिया ऐसे लगाए लियो ना, तो ऐसन लागी कि जैसे तुम्हें केउ मारे है। खैर, हम्मे ये लोग मारिन है, हम केरा क पानी वानी नाई लगाए हैं साहेब। तुम लोगों के आगे तो ससुरा विज्ञान भी फेल है। साहेब, गलती इनके है, मुकदमा लिखो, चालान करो इनके। साहेब, गलती इनके है, हुमुक के मारिन है, मुकदमा लिखो, चालान करो इनके। एक काम करो, दोनों को उठा के बंद कर दो हवालात में। अरे साला, लई डारिस। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। वीडियो अगर अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाई। ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।